कौन डेग, आटा वाला कि मैदा वाला? मैदा वाला। मैदा वाला? हाँ। नमकीना डेग, मीठा वाला? मीठा वाला। भैया, चाय, चाय, गरमा गरम चाय। गरम बा के औते नाई बा, सुबह हमार सही ना। अरे दादा, दादा। आई। चाय लेबू का? आय दादा, दादा, बहुत बढ़िया आय। भोले से सूरज आँखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, आय हाय। काली सी सूरत, हाथ में केतली, चाय, चाय पिलाए। करो तो मार तू। तू का गाना गाए है? अरे, तोहार चेहरा एकदम खूबसूरत लागत है, वो हम गाय भी टूरिस्ट करने वाला लग गया। चाय दे। चाय? हाँ। तो ढंग पीबू, करिया चाय पीबू कि दूधे वाली? दूधे वाली। दूधे वाली। भैंसी दूध की गाय के? गाय के। गाय के। अच्छा। ई मतलब स्टील गिलास लेबू कि फाइबर वाले में? फाइबर वाले में। फाइबर वाले में। अरे दादा, दादा। चाय नंबर 1 बनाया है भैया, जे पिए वहू का याद करे, समझो। और हमारे यहाँ चाय एकदम पेवर रहत है। और सुना, अगर और को पिए वाला होए ना, बताए दो। ठीक। मतलब दाहिने हाथ से दे कि बाएं हाथ से? दाहिने हाथ से दे दे। दाहिने हाथ से दे? हाँ। ला, अच्छा। पी ला। नहीं, पी के बता तू। हाँ, ये मोहे पिए। हाँ, पियो वाला के जाना हो। ना, ना, पी ला, पी ला। और कुछ लेबो? हाँ, एक चिप्स दे दे। चिप्स? तो टमाटर वाला दे, बिना टमाटर वाला? बिना टमाटर वाला। मरचा वाला कि बिना मरचा वाला? बिना मरचा वाला। बिना मरचा। नून तेज रहे चाहे नून कम रहे चाहे? नून कम रहे चाहे। नून कम रहे चाहे, तो ही बात है। ला। तो सुना, खा, खा, पिया। चिप्स ना खाबू का? हाँ भाई। खा, पी, खा। हम खा दे। हाँ। ये। एक खिलाई नहीं का? ले ले। हाँ। ना, बहुत बढ़िया, आउ कहे, ऐसा कस्टमर देखबे ना, आवे दुकानदारों खियावे। हाँ। कसम से बुढ़वा भाई बहुत बात है बढ़िया। खा ले, खा ले। अब खा ले। खा ले। का कौन बात है? ये कौन बात है? अच्छा, पूरा मुकाई दिया। कौन, कच्चा है, पक्का? कच्चा है। आ? कच्चा है। कच्चा है। साहब, हम मनसेधू का अगर टमाटर वाटर न खा के पक्का बनवाए ले। ले, छोड़, तो कर भी बताओ। 100 रुपया। 100 रुपया? हाँ। नई नोट दे, पुरान नोट दे? नहीं, नहीं, नहीं दे दा। नहीं दे? हाँ। गांधी जी वाली चाहिए और कौन वाली चाहिए? हाँ, गांधी जी वाला असली दामों के। हाँ। झाड़ा दऊ का? दाहिने हाथ दे, बाएं हाथ दे? दाहिने हाथ से बोली तब दाहिने हाथ से दा। मुँह से दे तो। अरे का? तुम लोग दाहिने देखा तो को हाथ से दे, बोनी करे। अरे दादा, हे जय हो, जय हो भैया, बोनी हो। 10 रुपये लौटावा। हाँ, 10 रुपये, 100 रुपया भरा सिस्टम के। खाया नहीं क्या और इनमें से? अच्छा, चला, 10 रुपये दार बाकी रहा, आओ बाद में ले लूँ हमसे। ठीक है। ठीक है? हाँ। अरे दादा, दादा, एक चाय 50 रुपया, एक खिनी को, ऐसने धंधा चलत रहा तो होई जा, दू चार चाय बिकाई जाए दिन भर में। दादा, दादा, कौनो आवर नाही यहाँ, या चाहिए, चाहिए, ले बरे। चाहिए, कस्टमर आए। जय राम दादा। जय राम, जय राम। तू चाय दे दे। चाय पीबे? हाँ। मतलब, काले पीबा कि दूधे वाली? दूधे वाली पीबे ना? हाँ, हाँ। दूधे वाली। दूधे वाली। दूधे वाली। मतलब, बिना चीनी वाली, चीनी वाली? बिना चीनी, चीनी वाली, चीनी वाली। चीनी, चीनी वाली? हाँ। अच्छा, लोहे के गिलास में दे कि का बोलते हैं, प्लास्टिक वाले में? प्लास्टिक वाले में। प्लास्टिक वाले में? हाँ। अच्छा। दो ठे। दो ठे ना? हाँ। अरे, अच्छा, चलवा लिया है का हो? हाँ, चलवा लिया है। अरे, दादा, दादा। ना, ठीक है भैया। अब तो हाँ, पीबड़ का लड़का बच्चा का भतीजा का लागे है? हाँ, भाई लागे। भाई लागे? हाँ। अच्छा, यही नाम का बोल, वो पकौड़िया? हाँ, हाँ, यही नाम बा। अरे दादा, दादा। बता भैया, एकदम नंबर दूध आई, समझा? कौनो टेंशन जिन ले, और पिया खा चाहे जवन करा। ला, ला छोटू, पकौड़ी। बहुत नंबर एक चाय बा। नंबर एक के बा ना? तेरा दूध ना है ना? भैंसी का कटा बा? भैंसी नाम के अंडमन जिन बा नाम। ना, कुछ ना, कुछ ना। आई क्या बा? और कुछ लेबा? हाँ, दे दे। का? टोस बा? टोस? हाँ। हाँ, टोस बाटे। दे दे। कौन दे, आटा वाला कि मैदा वाला? मैदा वाला। मैदा वाला? हाँ। नमकीना दे, मीठा वाला? मीठा वाला। कम मीठा वाला कि ज्यादा मीठा वाला? कम मीठा वाला। कम मीठा वाला? हाँ। अरे माँ। हाँ, बनुआ ले ला, टोस खाई ला। ना खाए, ना खाए, हम खाए। अरे हाँ, एक खाई ला, टट्टी टट्टी होई लागे तो। हाँ। अच्छा। हाँ। बढ़िया बना चाहिए। मस्त बा। ना चाहिए पका, एमे काली मिर्च, लौंग, इलायची, सीमेंट, जीरा, मिट्टी, ईटा, बालू, कुल यह सब डाल बनाई थी। ईटा बालू कहाँ ना आवत में? हाँ? ईटा बालू कहाँ हम डाले थे अपने चाय में। और सब पिया थे। ओए मस्त। हमार चाय पी लेबा ना, ई में चोराई बनाई के देख ना पावे। समझे? हाँ, हाँ। एमे पता का का मिलाई थे? एक बात तोके बताई दे। का? ईटा, गिट्टी, बालू, सीमेंट, सरिया, ई सब मिलाए के सब बनाए थी। अदरक उदरक नंबर एक, टेंशन जिन ले। मैं सरिया ना देखा दो। हाँ, सरिया गली जात ना, मशीन में डाले के बाद गली जात है। आयो रे माँ। हाँ। कै रुपया बा? कै रुपया बा? 200 रुपया। दो जने लिहा ना, और की टोस है ना, 200 रुपया। कौन नोट दे? असली नोट दे कि नकली नोट दे? असली नकली, असली देबा के? नहीं दे, पुरान दे। नहीं लेबे, चले पुरनकी रहे, गली जाए। ना, नहीं की दे। गांधी जी वाली लेबा कि और कोनो वाली लेबा? नहीं, गांधी जी के। जा, भाई, भुखवा दाहिने हाथ से दे, बाएं हाथ से? दाहिने हाथ से दे, बाएं हाथ से? दाहिने हाथ, दाहिने हाथ से। ऐसे घुमाई दे, ऐसे दे। हम तो घुमाई, हम तो हाथ हम दबा के। मुँहे दे, क्या कुछ दे? हाँ, भाग भुकवावा, जिन भाग, हमार का पानी पोरा का कहते हैं, दूधे वाली दे, बिना चीनी वाली, बिना मीठे वाली दे। ले पैसा। अरे दादा, दादा। चल बे। अंडा से आया कि मैं दुकान जा रहा हूँ, कचियावा ना आई था। बदमाशी करत है। 200 हो गया, 100 हो गया, 300 रुपया हो गया। इतना चाय बिकाय, सही बात है। ए भैया, चाय, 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 चाय।